ले जाओ मीठा मीठा तरबूज, खाओ मस्त रहो। हम लेकर आ गए हैं आपके शहर नगर कस्बे में, आओ ले जाओ, किस बात की देरी है, आपके घर के पास है, आओ आओ ले जाओ। का बताई भइया लोगन, ई तो एतना चिल्लाए डारत बाटी, एक्को मेहररुआ बहरवा नाई निकरत बाटिन। अब हम काव करी? ई हाल है भइया लोगन, दुआरे दुआरे लइके टहरत बाटी, तबो मेहररुआ अदरा खाती बाटी, नाई कहती बाटिन कि लइ लेई। ले जाओ गेहूं बराबर तरबूजा, आओ आओ ले जाओ गेहूं बराबर तरबूजा, पैसा ना हो तो गेहूं से ले जाओ, गेहूं ना हो तो दीदी बहिनी से उधार ले लो। ज्यादा नहीं, 30 रुपया किलो है तरबूजवा, लइ जा भइया लोगन। केहू देखत नाई बा? हे बहिनी लोगन, का करी, बूढ़ा के डरिया सबसे भारी बाय। बूढ़ा जो देख जइहे दीदी बहिनी लोगन, मोटकनवा गेहूं बेच बेच तरबूजा खरीदत खाती बने, त जियब हराम कइ दिहे, जियब दुश्वार कइ दिहे राम धे। बड़ा लुके छुपे छुप छुपाई के निकरे के परत बाय, कहीं हमार दुइ ठी देवराना जेठाना न देखी जाए। कउनो त नाही मौके पे लउकती बाटिनी, लावा बहिनी खरीद लेई, आ लइ चल के बढ़िया से खाबे अकेले चुप्पे चुप्पे। खूबै लाल लाल पाकल पाकल लउकत बाय, देखे एकदम लारी टपकत बाय, मन करत है दुइ चार दाई तरबूजवा पे जिभिया रगड़ दे खरीद ले पहिलवै, बहुत लालची लगत है देखले के बाद। आवा माता जी आवा, लइला है तरबूजवा, देखा केतना बढ़िया बा, एकदम से मिठाऊ है तरबूजवा, खाबू ओठ बाझी लसर लसर। हे भइया, देखा तरबूज के मारे हम केतना डेहरी मन से निकाल के गेहूं लइके आवत बाटी, बड़ा टाइम उनके बूढ़ा रखले बाटिनी चुप्पे चुप्पे, त हमें जल्दी से दई के हटाए दे यहाँ से। आ जान लिया मिठाऊ नाई रही ना त तुहे पानी पी पी गरियाइब रोज, फिर अपने गली मोहल्ला में देखाई नाई देवइ देब तुहे। पहिले चीख ला तरबूजवा, ओकरे बादे लिहा, देख ले केतना मिठाऊ है। का बताई बहिनी लोगन, तरबूजे वाले के आवाज सुनते हम घर में से झटपट निकल गईनी है। आ नहीं त बड़की जिज्जी, दखिनहा जिज्जी बूढ़ा देखि जातिन त जानी ला बाधा डाल देतिन तरबूजो खाए में। कहियो नाई अकाल का फर कहतिन बूढ़ा खियाई दे सीजनी चीज बाय। खाइयो पिए खातिन बहिनी दुश्वार बूढ़ा करे रहइनी, खाए पिए में नरक मचाए रहइनी, नाई कहतिन कि बढ़िया से खाए पिए दे इन्हन के। हाय रे मोरे बापा रे बापा, ई तो बड़की जिज्जी पहिलवा गेहुआ डेहरिया मन से निकाल के लइके पहुँचली बाटिनी। तबे त हम सोची, ई गेहुआ कैसे गिरल बाय। का हो बड़की जिज्जी, का करती बाटू? आहि रे बापा रे बापा, अब देख ले गई जुल्फिया ही, अब तुरंत बुढ़िया के लइ जाए के आगी खोसी बहिनी, जवन की बरी जरी खबे, झगड़ा लगाई देई हमने दोनों सास पतोह में लड़ाई करवाई देई छोटकी। जा भतार काटी नहीं ते झूठा डरवाई देहली है। अब बीपी ऊपी हमार बढ़ गइल होत कि ना भतार काटी नहीं ते। मने कहले हो तू बड़की जिज्जी जवन तू करत बाटू है हमहू करे आयल बाटी। चला अच्छा हमार बड़की जिज्जी जवन भयल तवन भयल, दोनों जने तरबूजा ले ले अपने घर में घुसरी चला, नहीं ते जान लिया बूढ़ा दखिनहा जिज्जी देख लीहे ना त जान ला खटिया खड़ा कइ दीहे। आगे पीछे ताक ले बहिनी, आ नहीं त बड़की जिज्जी पीछे से लुप्पा से निकल के जियरा धक्का से कराई देनी। आ कदम से डरी लगी जा ले, जतना डरी बुढ़ंचिया से नाई, ओते ज्यादा डर बड़की जिज्जी से। कुहो बड़की जिज्जी, पीछवा से हमें कैसन धक्का लागत बाय, कि हमें धक्का मारत बाय? अरे दादा रे दादा, गिरले गिरले से हम बच गईली। जा रही के जाए बहिनी, अगौड़िया पिछौड़िया ताके के चक्कर में जाए के देवलिया में लड़ गईनी है, बड़ा तेज से घाव लग गईली। ओही हो मोरे बापा रे बापा, ई ललका बहिनी बड़की जिज्जी हमसे अगाही मारी लई गईनी। जा दखिनहा जिज्जी, तू ही बाटू, जियरा धक्का से करवाई देलू, ई तोहरे रानी मोरी कवन आदती बाय, सब चला ले अगौड़िया, तू चलेलू पिछौड़िया। हे ललकी दखिनाही, अपने में बवाल मत करा कुलिन, आयल बाटा तरबूजा लेवत, जल्दी जल्दी लइके निकल लिया, नहीं त बूढ़ा आइ जइहे ने, त तोहर लोगन के चुरकिया पकड़ पकड़ पटक दीहे, तरबूजा खाती रह जाबू। बड़ा देरी से भइया लोगन ये घामे बतासे से घूमत बाटी, चला कम से कम तीन ग्राहक त अइने, अब हमार अच्छी खासी कमाई होइ जाई। हे भइया, तरबुजवा देबा, ख्याले में खोवल रहबा, पता न कान केकरे ख्याल में खोवल बाटा। हे भइया, तनी मीठाऊ देख देख दीहा, हाँ नहीं ते तहा लोगन धोखा दे दे चली जाए लिया, मीठ नाई रहत। हम ऐसन दुकानदार नाई हईन बहिन जी लोगन, पहिले चीख लिया हमार तरबुजवा, फिर ओकरे बादे लिहा, देख ले केतना मीठाऊ बा। हे बड़की जिज्जी, देखले है में एतना लाल गुलेला लागत बाय, केतना नीक लागत बाय। हाँ, हमार बड़की जिज्जी त खइले में केतना नीक लागी। हे बड़की जिज्जी, अबला भइलू तब का खड़ी बाटू, हटतू न हमनहन के लेवई द्या। हटत हई रे भतार काटी, ले ले, एक एक कटाई नाई का तरबुजवा, बगैर कटवाई पिटवाई कैसे खाई लेबे? घर में के जानत है हंसिया पहसुल चोखारी नाई बाटे। हे भैया, सबके दई देत बाटा, सब चाभे लागत बा, हमें काहे नाई देत बाटा? हमहू के जल्दी से निकाल के द्या। जल्दी से भैया द्या, ओकर पेट फूले लागल, ओकर पेट ढीढ़ा फाटे लागल, हमनन के देखत है। दे रहा हूँ, दे रहा हूँ, बारी बारी सबको दूंगा। हाँ, देने के लिए ही आया हूँ मैं। तरबूजा देकर ही जाऊंगा, लेकर नहीं जाऊंगा, बेचने ही आया हूँ। रुक जाओ मैडम लोग, बहन जी रुक जाओ, दे रहा हूँ। हे भैया, ऐसे है कि हमन के घर तरबूजवा दई जायल करा। ठीक है बहन जी, जब इधर आऊंगा तब तरबूज आप सभी के घर लेकर आऊंगा। हे भैया, तोहार तरबूजवा सही में बड़ा मीठा बाय, तनी औरो दई देता चीखा खातिन। जा बड़की जिज्जी, एकदम से ललचहिनिया हउ का, हमन के बेइज्जती करवाई देती बाटू, मने हाथे में तरबूज लइके मांगे आई बाटू। चुप रहल करा भतार काटी लोगन, घलुआ मांग के खाता बाटी, तोहर लोगन के कमाई मन से नाई जन, तोहर लोगन के मिर्ची लागे लागली। ई का हम अपनी अखिया से देखत बाटी? कउनो हम जागत में सपना तो नाई खड़े खड़े देखत बाटी? अइसन हमार पतोहिया निकर जइहे, हमें मालूम नाई रहा। यही के नाते हमार दीदी बहिनी लोगन, हम सारा गेहूं डेहरी में धई के तान मुई दिहे रहनी है। इन्हने कहाँ से भतरा काटी गेहुआ पाई गईनी? हाय रे दादा दादा, अइसे तरबूजा खवाई करिहे, सारा गल्ला एक महीना में खाई के खतम कै नइहे। कुहो बड़की जिज्जी, गेहुआ निकाल के बहुत भला डेहरिया ताई मुनी दिहे रहलू, पता नाई चलली। तहु भतार काटी कमी नाई बाटी, तहु ती अइसन गेहुआ निकाल के डहरिया तवले मुनले बाटी, अउर त पता नाई चलत बाय। अरे हमार बड़की जिज्जी, ई बुढ़ंचिया कहाँ से फाटी परल, तरबूजा लई गल, लगत बा उहो खाए के नसीब नाई होई, नसीब में नाई लिखल बाय। रुक तरबूजवा वाला, तोरे माई मौसी नानी के गवन लयाओ, अपने नानी नाना, अपने मौसी मौसा पे, तुहा हैया कटौनु नरैनी उठवनु, आयल बाटा तरबूज बेचे कि दिन दहाड़े लूटे आयल बाटा, तुहा भगवती माई लूट के उठा लई जाए। बहका बहका हमरे तीन पतोहिन से एतना गेहूं लई के हैया एक तरबूज दई के बहकाई दिहे बाटे, करे नरैनी कटवना। यही के नाते हमार भैया कहत रहनी, तनी जल्दी दे दिया, हमें लइके जाई। नाही, लेकिन तू हाँ हंसी मजाक करे के रहल है, ले हंसी मजाक करा, बूढ़ा से हंसी मजाक करा। का बताई, हमें थोड़ी ना पता रहल है कि तोहर लोगन के सासू अइसन बाटिनी। गईले कि नाही? नहीं तब उठाई के ठेला पलटत बाटी। हाँ, नरैनी कटौनू नहीं तय। औ उधरियन का ताकत बाटे, हमरे तीन पतोहियन के का टुकुर टुकुर निहारत बाटे। कोहो भतार काटी लोगन, घर से बहरवा निकरैलू, नाई कहबो घुघुट निकाल लियाई, चाहे जौने मर्दे के टुकुर टुकुर निहार के देखैबू। एक एक महीना के गेहूं बेचे हौ भतार काटी लोगन, एक एक महीना खाना नाई मिली, इहे तरबूज खा खा रहबू, इहे तरबूज खाई के जियबू। ए अम्मा, एतना गुस्सा करब ठीक बात नाई बाटे। ले तोहू तनी चीखी चाटी ला, सीजनी चीज बा, तरबूजा खरबूजा खाए लिया, आ नहीं तो मर जाबू न त जीव कल पता चली जाई। हम जनतू नाई भतार काटी लोगन, ज्यादा बच्ची बुल्लाई हमरे लगा करबू न, तो उठा उठा पटका बना ली, दौड़वा निकल जाई। हाँ नहीं त भतार काटी लोगन, हमरे डेहरी मन से खोली खोली एतना गेहूं लाला बेच बेच तरबूज खाती बाटू, हमार करेजा निकरत बाय, मन करत बा न, तोहा लोगन के का हम बताई, पर जाती बाटू धिया पतोह है, अपने मन का घूमी लिया। ए अम्मा, बड़ा मन करत रहल है, तब आई ले लेहली, नहीं त नाई लेल होइत हमारी अम्मा। बस एक दिन हमारी अम्मा माफ कर दिया, गलती होइ गल, दोबारा अब नाई लेके गेहूं बेचबे। आओ, आओ, ले जाओ मीठा तरबूज, गेहूं बराबर तरबूज। जवान ले जाओ, सयान ले जाओ, लड़का ले जाओ, बच्चा ले जाओ, आओ, आओ, सभी लोग लेकर जाओ। बूढ़ा खाओ, जवान बनो। का रे हैया कटवना, अबही तोरे नाई सुनात बाय, हम का कहत बाटी? ऐसे जाए कहत बाटी, एतने में इज्जतिया बा तोर, बनी जाई, नहीं तो जान लेबे बिगड़ जाई तोर इज्जतिया। हे हमारी अम्मा, दुकानदार के एमे कवन गलती बाय? देखत हियो केतना निक बाटे, हमने गेहूं निकाल के लाला बेचनी, गलतिया तो हमने न का बाय। चला, तोहन के अब की पहली और आखिरी गलती बाय, माफ करत बाटी, फिर दोबारा देख गई नी तब तोहर लोगन के हम बताइब। हे हमारी अम्मा, अब कौनो गलती होबे नाई करी, कहियो हमने तरबूज बगैर खाए रही जाबे, लेकिन चोरी कई के गेहूं नाई लेब तरबूज। गेहूं अपन ला ला, तरबूज दनवा के, तरबूज हमरे घर में नाई आई, हम जाब आज बाजारे से बढ़िया तरबूज खरीद के ले आइबे। ओ बूढ़ा माता, बिका हुआ माल वापिस नहीं होता है, बिका हुआ सामान वापिस नहीं होगा। ते ललकी दा कि नाही, बिका हुआ माल वापिस करे जरूरतिया नाई बा, कुल्हिन उठावे अपन तसला भर भर के गेहूं, अपने कपारे धरा तरबूज ले चला कुल्हिन से। ठीक बा हमारी अम्मा, जैसे तोहरी आज्ञा, जैसे कहबू वैसे करब। ए ललकी दा कि नाही, अम्मा जब कहत बाटी त गेहूं ले ला कुल्हिन चला यहाँ से, तरबूज करिए मैडम लोग, हमारे घर पर हमारे गदहरा को कुछ खाने के लिए नहीं है। आप सब लोग ये दी है तो बहुत मन में आशा जागा हुआ है कि आज ये ले चलेंगे, अपने बच्चों को खिलाएंगे। मत छीनिए मैडम लोग, मत लिए जाइए गेहूँ। अच्छा ललकी दखिनही, जाए द्या, जाए द्या कुल्हिन, आज समझ ले गरीबे के दान कइ दिहे बाटा, चला कुल्हिन। हाँ, अब लेकिन गलती दोबारा मत करे, कान पकड़ के माफी मांगा। तोहार अम्मा एतना बड़ा दिल बाय, एतना बड़ा जीव बाय, एतना बड़ा करेजा बाय, हम जानत नाई हमारी अम्मा रहनी है। हे हमारे अम्मा, कान पकड़ के माफी मांगत बाटी, आज के बाद ऐसन गलती नाई दोबारा होई। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारे कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।